जौन देखो तो गाँव में लाइट जलत है। हाँ, हाँ। वही गाँव में चोरी करे थे। देखी कौनी बगिया में? ये तो बगिया भूतही है भाई। भूत होत है रे, चूतिया। भैया, बहुत डर लागत है मुझे। चूतिया, भूत होत है, कबो देखे भूत? ए, वो कहाँ रे? ए, वो पेड़वा, पेड़वा। कुछु ना है रे। ए भैया, ए, बहुत डर लागत है। कुछु ना है रे, कहाँ कुछ है? हमें तो कुछ ना देखात है। चलो। चूतिया, चल भाग, धीरे धीरे चल। चूतिया, भूत होत है रे, कबो देखे? अबे भूत ऊत नाय होत है, चूतिया। भूत? का बरे? भैया, कुछ का है। अबे कहाँ चला दे यार? ना, कुछ का। अबे भूत ऊत नाय होत है यार। का? का? अबे कहूँ कुछ है। अबे बौरान हो चूतिया। हैं? अरे, पक, बहुत डर लागत है। भूत होत है। चल चोरी करे हो। भाई। बिड़िया रखे से, बिड़िया रखे से। हाँ, हाँ, लेकिन ला, पी ले, पी ले, तब चला चल, पी ले। ला, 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 ला। बीड़ी उड़ी लेके चला करे, चोरी करे चला था। हैं? एक ही बिड़िया रहा यार। बीड़ी नाहीं लाए पावत है ससुर, एक बीड़ी लावत है। तनिको शर्म ना आया तोरे? यार, चूतिया करे, एकदम दिमाग खराब करके तोरे लोग रख दिया यार। का चोर बनबो यार, चोर बनबो। का बरे? कौनो खाते गड़िया दे दो। गड़िया दे दो? अबे नाही बे। कोई है या नहीं कहूँ? कोई रहा भाई। अरे बे, अबे कब भूत देखे है? कौनो रहा भाई, कोई। कब भूत देखे, भूत हुआ था? हैं? गड़िया दे दो। ए, हाँ? हमसे कोनो कहत है, बिड़िया दे दो। हाँ? तू कही? हाँ। हम कहत हैं भाई। अबे लेकिन भूत होते ही ना है बे, हम कब्बो देखबे ना कि भूत। नहीं भाई, हम देखें तीन चार चक्कर होइगा भाई। अभी तो तू बिड़ियो गिराई दियो तू, हैं? ए, अकेली हर हो गया तब ना आई। अकेले रहबो तो नहीं? हाँ, किनारे तब नहीं आओ। अबे भूत होता ही नहीं है भाई। अरे अब्बा। हाँ। नहीं। का बोला रे? बिड़िया ना देबो। अरे बिड़िया ना देबो का? भाई। आज लोग के परनवा निकाल लेबा। क्या है रे? ना जानत हो हम मैं। इसे बिड़िया मांगत रहन तू देखो। अरे, अरे बिड़िया नहीं बचा, के हो, हो? और हम जान ले लेबा। अबे, अबे, कौन होई रे? कौन हो रे? कौन है कैसे? अरे, कौन है रे? मैं भूत। हाँ, जा, जा, हनुमान, गान, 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 गुमसा कर। जा, कपड़े तैला को जाकर। रामदास तक बोला, चले भाग। अरे बाप, अरे हम पहली बाजी जान पाएन बे, आवाज सुनेन बे। बे, कहाँ रहा बे वो? कहाँ रहा बे वो? उसे बीड़ी मांगे रे। अरे बीड़िया दे, अरे बीड़िया, या कैला, अरे अबे की एक तो बीड़िया रहा। बीड़ी निकाल। बीड़िया दे, बीड़िया ना है, बीड़िया ना है। तो छोड़ हम ना। बीड़िया ना है, बीड़िया। छोड़ हम ना। ना, छोड़ ना, हमें कुछ ना चाहिए था, हम कुछ ना चाहिए। नहीं। कुछ ना चाहिए दादा। जाए दो, जाए दो, रखिया कौन में ना जाए? अरे, हो कहाँ? अरे, जाए तो हमें लोग बीड़ी नहीं, एक ठो बीड़ी रखे रहा ही। तो कुछ और दे दे। अरे, कहाँ दे दी दादा? कुछ नहीं धरे हैं भाई, पैसा उतना नहीं देके चोरी करे जाते हैं। कुछ नहीं। चोरी करे जाते हैं। हाँ। भाग, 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 भागी। ना। छोड़ ना। आई थे पिछवा है। रुक जाओ, डराओ ना, रुक जाओ, हमार कहानी सुनो, बैठ जाओ वहीं। बैठ गए, बैठ गए, बैठ गए। पैर आगे कर। तै पूछिए ना कि हम कैसे मर गए? कैसे उखड़ पड़े हो? उखड़ पड़े? अरे, कैसे मर गए हो? हाँ, ये पूछो कि मर कस गए? कैसे मर गए? ध्यान से सुनो, जे नाम नाच देख है। हाँ। एक मिला सार, हाँ। सड़ा गोभी खाए रहा। हाँ। वो पादिस, हम पीछे बैठा रहन। हाँ। और सूंघेन, हाँ। और हम मर गए। अरे, पादिस मर जाता। हाँ, यही कहते हैं, तीन चीज के पीछे ना भागो। लौंडिया, नाच, मेहरारू। वैरायटी वाले भूत को। हम भूत होई। भूत मतलब खबीस हो के जिन्नात हो। जिन्नात हो के ओ जोन राक्षस हो। नहीं, वो जोन मलेच्छ, मलेच्छ हो। ए, चुप! मलेच्छ बोला था? हम पहली बार मिले हैं ना। ससुराऊ नहीं कहीं मलेच्छ बोला था। पता नहीं कहाँ रहा। तो बीड़ी मांगे ना, ना दिया रे। अरे याद रहे हो। चोरी करे। चोरी करे? तोका सबका एक शर्त पा छोड़ब। कौने शर्त पा? आधा लेके आइबो चुराए के, हाँ। हम्मे देबो। हाँ। तब का करबे रे? हम का करबे? हाँ। म्याऊं कन वाला। हमरे गर्लफ्रेंड ही। वो तो उनकी गर्लफ्रेंड होती। काहे भूत के गर्लफ्रेंड नहीं होती? उनके मन नहीं डोला था अंदर। मोबाइल में रिचार्ज खत्म हो गया है। अबे भूतवा मोबाइल चलावत है? आईफोन चलावत है। आईफोन? यस। अरे बाप। अरे दादा, नाहीं जानत रहन। रिचार्ज करा के हमारे पास पैसा ना रहा। पैसा ना, हम तुम्हें रिचार्ज करा के पैसा दे दे भाई, लेकिन हमें ये लोग का जाए दो। ठीक है। जाए दो। हम जाइत है। हाँ। माल। हाँ। तो मैं यहीं मिलो। बिल्कुल दे। ठीक। जाइत है, गायब हो। हाँ। गायब हो गए, गायब हो गए, भाग, भाग रे, भाग, भाग, भाग रे दादा, भाग रे दादा। नमस्कार भैया, कैसन है आप लोग के हाल चाल? वीडियो कैसन लागी बताओ भैया। और हाथ जोड़ के विनती है भैया कि पेज का फॉलो कर लो, ज्यादा से ज्यादा the Narayani Balrampur पेज का फॉलो कर लो, टीएन अवधी कॉमेडी के यहाँ सब्सक्राइब कर लो भैया। आप लोग का ये भूत वाला वीडियो कैसन लागा आप जरूर बताओ, ठीक है। और एक चीज, अगर चैनल पर हमारे नए हो, पेज पर अगर नया हो तो पेज का फॉलो करो, हाँ भाई। सब्सक्राइब करो और अपने जिला या अपने गांव के नाम डालो, हम लोग का पता चले। भैया, हम लोग के सपोर्ट करो भाई, राजन भाई बहुत मेहनत की नहीं। बड़ी अच्छी टीम है, सब लोग मेहनत कर रहे हैं, बहुत मेहनती लड़के हैं। आप लोग बस सपोर्ट करो भैया, फॉलो कर लो, लाइक करो। सभी लोग काम कर रहे हैं अच्छे से। भैया, आप लोग थोड़ा सपोर्ट करेंगे तो आगे बढ़ेंगे। बिल्कुल, कमेंट जरूर करो भैया, शेयर वीडियो जरूर करो। हाँ। अवधी भाषा को सपोर्ट सपोर्ट करो भैया। जय बलरामपुर, जय हो अवधी, जय हो। जय हो। जय भूत भगवान।